मरे बड़ी परेशानी अबकी जब से आई है, जान हम बहुत परेशान है। चली आज बाबा के लगे, कुछ नहीं उपाय बतावें, जान लगे बहुत जान लगे हम तंग आई है। राम राधे। राम बाबा। कल्याण हो बच्चा, बोलो क्या है समस्या? अरे बाबा, सब समस्या ही समस्या बा। हम जब से बम्बई अबकी आई है, जान लें कि उ हमरे ऊपर विपत्ति आए बा, जवन चीज हमरे साथे नाय होए कि ना, उहो हमरे साथे होत बा। अब यह जान ल, मेहरारू हमार उ कलह घरे मचावत है। जान ल कि बिटिया हमार बीमार बा, पैसा कौड़ी से हम तंगी हमरे आइ गे बा, कुल कमात ही पता नाय कहाँ जात बा। रोज कलह क्लेश मचा बाटे पंडित जी, कुछ कृपा करें पंडित जी। हमें तो ऐसन लागत न, हमरे पड़ोसिए बड़ा हमसे जरत है, कुछ न कुछ लागत हमरे ऊपर कुछ कइ देहे हैं। पंडित जी कुछ कृपा करें पंडित जी, हम बहुत ज्यादा परेशान हैं पंडित जी। बच्चा, केउ कुछ कइ ना देहे बा, तोहरे मन में भरम होइ गया बा। का बात बा बाबा? हनुमान जी के पूजा कर, नवरात्र चलत है, उनकर पूजा कर, सवेरे 4 बजे उठ के नहा धोवा, जौन बा पूरा परिवार से, और थोड़ा ध्यान से मन लगा के पूजा पाठ करत जा, ठीक बा? 10 बजे तक सोवत जावे। बच्चा, ध्यान दे, समझत है? अच्छा बाबा। सब समस्या तोहरे घर में बा। अड़ोसी पड़ोसी अगले बगले के चक्कर में मत पड़ा करा, ई सब एक भरम है। बात तो सही है। सब समस्या तोहरे घरे में बा। पूरे परिवार सवेरे उठा करे जल्दी, थोड़ा स्नान कर, ध्यान दे भगवान का, पूजा पाठ करत जा, मन से रहत जा। अब 12-1 बजे टांग फैला के सोवत जाबे बच्चा, कुल समस्या ही आए, समझत है ना? कुल तोहरे ऊपर समस्या रहे, दुनिया भर एक डाउट करबे पड़ोसी ये। बच्चा, भगवान के घरे में स्थापित किए है तो थोड़ा भगवान के ऊपर ध्यान दे, 12 बजे तक मत सोवे, ठीक बा? अच्छा बाबा। जल्दी उठ, जल्दी गदेलन के उठावा, औरत के उठावा, नहा धोवा, थोड़ा उन्हें ध्यान दे, नहीं तो रिसिया जइहैं भगवान। तो विपत तो अउबे करे ना घरे में, कलह मचबे करे, काहे कि बगले भगवान के बैठा है, उनके ऊपर ध्यान दे ना है, और तू पचे आराम से सोवत है, जब उठे तब नहाया, खाई लेबे, पूजा पर ध्यान ही न देबे, तो बाद में कहबे हमरे ऊपर ग्रह आवत है, चली पंडित के लगे। बाबा जी का करिहैं? बाबा जी थोड़ा तोहे धन बरसइहैं। जब भगवान पे ध्यान देबे तब भगवान खुश रहिहैं, तोरे लगे सब कुछ पनौती हट जाए ऑटोमेटिक। ठीक बा? धन्य हो बाबा। जा, कल्याण हो। हमार आँख खोल देहेन। ई बात तो आप सही कहेन महाराज, हमरे घरे में सोवे के तो बड़ी लफड़ा बा, मेहरारू हमार सोवत, हमहू सोई जाइत, अलसियाई जाइत है, साफो सफाई नाई रहत है, पूजा पाठ सही बात ही हमरे मन में होत रहा कि भगवान के पूजा पाठ ढंग से हम सब नाई करत है, लागत यही नाते भगवान उ हैं। धन्य हो महाराज, आप हमका सही दिशा दिखाएन, हमार आँख खुल गया। अब हम चलत हई अपने मेहरारू के काली से टाइम पे उठाउब, सूरज उगे से पहले हम भगवान पूजा पाठ करबै, और आज से हमसे कौनो गलती न होए और हम अपने मन से सारा भरम निकाल देब। पंडित जी, आप हमार आँख खोल दें, बहुत बहुत आपके धन्यवाद। जा, जय माता दी, कल्याण जय माता दी, जय माता दी।